बहुत अच्छी लागत यहाँ हमका, बड़ा शर्म आवत है, का करी? अरे रामा हो। चली देखी भैकरा कान के यहाँ है, नहाए धोए के नहीं कहे रहे, तैयार उैयार हुई जाए, लड़की देखे चले का है। चली देखी बताई कहाँ है भैकरा। कसो भैकरा, कहाँ है? तैयार उैयार भैया? का हो बे? दा तेरी की, पगले यहाँ का, जब देखा तब बे, वो तमीज नहीं है, तब तो कौनो चीज करे के मन नहीं करतो है। का बा, का देता लियो दे? कहूँ चलवइये रहे तो का लिया के? कहाँ चलवइये रहे? अब ना जाबे, होई गे तू। अच्छा, कहाँ जात रहे, पहले बतउबे तो। लड़की देखे जवइये रहे तोरे बरे। लड़की देखे? हाँ। चला, चला। अब ना जाबे तू, बे बे करत है, चला अब ना कहा अब। ठीक है, तो कहाँ चलता, कौन तैयार है भैया? ऐसे नहीं चलबे, तई मुँह में तेल लगा लिया, ऐसे ऐसे कह लिया। अरे, इतना ही नहीं, तेल लगा ले होते हैं, तई कैसे बार और झाड़ ले होते हैं। बस, ठीक है ना, चली। दे तेरी की, जा भाई, मुँह धो के आओ ठीक से। ठीक है, हम जाते मुँह धोए के आवे घर में, ठीक है? घर में नहीं, वहाँ नलका है। चला, ठीक है। चला, ठीक। हाँ। धोए कोई का आवत है। हाँ, ठीक। चलिए यार, कब मुँह धोइत ना, आज का करे पड़े। ई सरवा के बंद करे है। अरे भैया रे, बहुत बहुत तगड़ा जड़ात है। इनके चक्कर में का का करे के पड़े। इसे जमत लाग ही। चलिए, आज पक्का है, अब आज चला। ए, कितना देर लगा देते हैं। आइए। हाँ, बहुत सही लागत है, बढ़िया है। एकदम सही है ना? चली फिर। हाँ, चला। तई हुआं जब चले ना, हाँ। तो तई बढ़ चढ़ के बताया, एक आदमी बताया कि हाँ, पटरा रखा है। मतलब जब कुछ बताया कि हाँ, बड़वार घर आए, खूब बढ़िया पक्का दुई तल्ला बनवाए बाटे, और का नौकरी सौकरी बढ़िया पाई थी, तनख्वाह उनका मिलत रहा था, ठीक है, बढ़िया। चला ठीक, मतलब बढ़ चढ़ के उनको ऊपर चढ़ के बताओ ना। अरे गधा है का एकदम से, मतलब कि अपने बारे में बताया कि हम ठीक ठाक से कमाई था, घर उनको बढ़िया बना। हाँ, एक आदमी बताया। बताओ। कह दे पक्का घर बना है दुई तल्ला के। चला ठीक है। हाँ, चली फिर। हाँ, तीन ठे, चार ठे कैंसिल हो गया, आज की हो जाए, ठीक है रहा ना। अरे हो जाए, पक्का है, लेकिन तू सही बताया नहीं, पता लग, बतावे लग कि हम चराई थी भैंस या फिर का गोरू को सारी चराई, एक कुछ नहीं बताया। चला, कहता हम ठीक है बढ़िया ना, कमाई पैसा। ठीक है, बढ़ चढ़ के बताओ। चली फिर। चलाओ, चला जाए। चला। आवा। किधर चलबे? का हुआ, मोटरसाइकिल है, साइकिल बाटे, साइकिल चलवाए। चला, ठीक है, चला। हाँ, चला। चला। चला, आज तई के बढ़िया से बोले टोला, ठीक है? ठीक। हाँ। चला, ठीक है, और चला। इज्जत सम्मान से एकदम बढ़िया बोले, ताकि तय हो जाए एकदम बढ़िया से। ठीक। बड़ी चढ़ी पार्टी है। चला चला यार। हाँ, चला। साइकिल उठा ले, ओकरा चली साइकिल से। चला, ठीक है, उठा लेते हैं। चला। तो साइकिल उठाओ, मतलब साइकिल लेके चला ही कहाँ है? गिरा जिन, पकड़ा ठीक से का। तो आज जोन क्या उहे करते, उठाओ, क्या उठाए तो? अरे, तो उठाए के मतलब नहीं बॉडी दिखावता अपन, उठाए के मतलब ई अटे, फिर चलावा कैंची, डंडा चलावा यार, कैंची चुतिया तू है यार, एकदम बतावा था हमका, क्या उठा ली हम? अरे, ई जोन एह पे खड़ी रही है, ऐसे उठावे के मतलब का उठाए के ऐसे लेके चला। चला, अच्छा, ठीक है। बैठ के चली हम पिछुआ। चला, नहीं, तू चला, हम बैठा यार, भाई, एकरा तू एकदम बेवकूफ है यार। चला, ठीक है, ले चला, अच्छा। चल, हम ना चलाऊ भाई, तू छोटा सा, हम भाई छोट। तू चलावा। मतलब हमारी तो बियाहवा करवाई, हमारी ले चलबो कैसे के लिए तो है? बैठा। चला, ठीक है। अरे, ए पे बैठा, अभी पगलाई करे है, मरबो करबे। कहाँ? बैठे पे। एहते? हाँ। तो का बतावा ना? केरियल लाई। ठीक। हाँ। चली? हाँ, चला। अरे यार, जब देखा तब हुआ पगलाइन करबे हमेशा। कहाँ पगलाई करत ही यार? अरे तनी की चलाए हुए तब बैठते, तुरंते बैठ के गिर जाए हमका। अबे तो गोड़ तोड़ देता, हमार बेहोश जात की नहीं? एकदम जमाए रहे, माना तो गंदा कही देता है। बस सब करा, सब करा, जल्दी से चली। अरे का सब कराई? अच्छा, हुआं जाके दिखावा माटी लगी है। हाँ। हमरो गंदा करवा दे, अपने माटी से पानी लगा। चल, अच्छा, लेट ना करना है, नहकार उठे। हाँ, ठीक है, तो चला। हम अब की सही से बैठे, यही बैठे तो काम चला ले बैठाई के। चला, ठीक है। चला, अब गोड़ ऊपर करा। चला, ठीक है। अरे गधा, का बा अब? गोड़ एह पे रखा, तबे चलबे, गोड़ हमें ऊपर रख देता है। अच्छा, तो बतावे के चाही ना। पता नहीं कैसे तोहार बियाहवा करवाऊ हमें यहाँ ना। चला, बैठा। पगला है यार, झूठ बोले कि यहाँ नौकरी पे है, बैठा। चला, ठीक है। हाँ। हमका कहा था, खुदे पागल ही है सरवा। साइकिलियो तो आए लागत है। चला जल्दी जल्दी। अरे का चली, साइकिलिया नहीं चलती है, हौना नहीं चले रहा। भैया, भैया, 1 मिनट रुका। का भव ए, अब बताओ। कुछ ना, वो चप्पल गिर परा है पिछवा। नान के भाटा, इस लड़का होइ गया, जब देखा कुछ ना कुछ उल्टा सीधा करे रहता। ले आओ चप्पल जाइके। हम जाबे नहीं करब, हम जाबे नहीं करब भाई। बियाहवा तोहार करवावत ही, हम आपन ना करवावे। अच्छा, हमारे होता है का? हाँ, जा ले आओ चप्पल आपन, जल्दी बैठा। ठीक, जात ही। चलिए यार, चप्पलो गिर पड़ता है। हमरे चप्पल हुआ यार, हमरे हुए, कोई दिखाता नहीं है। चल, पहिने चली। कया भैकरा, कितनी देर लागे तोका? अरे, वो नए चप्पल हैं, बस तीन दाँत सियायन रहे। धन रहा, जल्दी बैठा एकदम यार। नए रहा, तीन दाँत सियाए रहे, बात ही है ना। मरबा बेइज्जती करा देबे जहाँ चलत बाटे। चल, आओ चला, बैठा। ठीक है, चला। 3 दिन दाए सियाए, बताओ कौन चला, अपना ले, चला। अरे ए भाई, ये छोटकऊ, तैं रुका यार। अरे यार, भैया, अब का हुआ? यार, तैं थक गया, तैं आराम कर लेता, यहीं चली। बैठा। तोहार दिमाग खराब है, चलो, हम बाटे गोड़ हमार पीरा, तू थक गा है। बैठे बैठे थक गए यार। ए, एमे कटोत नहीं लगे, जौन थक जाबे हुआँ। थकाई लग जात यार, साइकिल या। बड़ा बकलोल है, कान बैठा तू यार, जब देखा तो अपने बात करबे। हियाँ साइकिल हम चलावत है, पसीना से एकदम तर होइ गया चला, बाटे, अच्छा, चला, लेकिन ठीक है, चला। थका त अपनो, हमका नहीं थका, जल्दी हुआँ चला, नहीं चला नहीं। देखो, वो वाले तुझे का देखबे हुआँ? चला, चला, अच्छा। हाँ, बैठा। रुकबे, हाँ, चला, हाँ। हाँ, ठीक। चूतिया चला। सारा है तू। चला, रुक जा, हाँ। यार, तेरी की। चलतो ना ये साइकिल, ये हमसे। अरे यार, भैकरा। काहे उतर के चलता है यार? साइकिल यहीं खड़ी कइ दे, जानता है? नहीं तो हम भोकलवा अपन से कैसे बनउबे? हाँ, तो ये खड़ी कइ दे ना, हुआँ बताउब ना, कभी कभी भाई गाड़ी से आए बाटे, तो एक यहाँ रास्ता ही नहीं रही, वे नहीं ले आए पाए। हम सरकारी नौकरी करी थी ना। हाँ, तू सरकारी बता दे कि हम रेलवे में बाटे, ठीक है? ठीक, अब चला। चला। का हो? हाँ। देखवरवा यार, कौनो कइतिये ना देखात है यार, अब लागत है उते नहीं है सारे, का लागत है? हमाऊ लागत है, आज उबे नहीं करेंगे। लागत है सारे आधा पगला वहाँ, जान दे फोन पे कैसे बात करत रहे ने। हाँ। पहले एक दाम बताएन गाड़ी से आवत ही, हाँ। फिर कहेन दुई चक्का लेके आवत ही, गाड़िया थोड़ा कतो चली गई रही किराया पे। अब बतावत हैं सारे इतना बड़ा बड़ा, बहुत बड़ी बड़ी उनके पास गाड़ी ओड़ी है, सारे बताएन किराया भाड़ा गया है, देखा आवे दे पहले सारे कुछ ना बा यार, हमने कहा तो कब हम फेंकत रहे बा तो का। पगला यहाँ का बे, ऐसा लागत है बे, उन्हन के भसवा थोड़ा लागत रहन कि अमीर मनई है, बोलत बहुत बढ़िया रहन, एक बगलिया और क्यों रहन ही, पता नहीं भाई हो या के रहन ही, वो कहत रहन बहुत बढ़िया, मतलब कि हमार सदिया हो जाए, कहें हाँ बहुत बढ़िया से हो जाए। लागत है यार, टेंशन है आज ना। अरे यार, आवत है ये कि चला यार, चलिए। हाँ, चला। ये घर है का है? हाँ, ये घर। अरे, नमस्कार। अरे नमस्कार, के अटे भैया तू सब? अरे, एका बुलाए लड़को देखे बरे। नहीं, गोड़ छू ले। अच्छा। गोड़? हाँ। अरे यार, हमार नहीं, इनका ही छुए के रहन ही। ए, केहन ससुर? अरे, इन्हें खींच आ रहे थे, अंदर है का तू? अच्छा, अच्छा, याद आई। देख। अब भैया, नमस्ते। अरे, ठीक है, पैर न छुआ। का भैया, थोड़ा पागल हो गला है का? अरे यार, कैसे बात करता है यार? मैं एकदम संस्कारी लड़का बाटे यार। का यार भैया, देखें। इनके हरकत हमका कुछ ठीक ना लागत है, जब से आया तब से तक। अरे नहीं रे, हमरा सीनियर के बीच में रहा है। भाई रेलवे में काम करत हैं तो भाई हुआँ सीनियर से हुआँ भैया, सरकारी नौकरी करी थी। तो देख ले। हाँ, तो बताए रहे। हाँ। सब ब्रांडेड है, बैठी। देख ले। हाँ, बैठ। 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 बैठा भैया। कुर्सी पर बैठ जाइए। अरे चाहे जहाँ बैठ जा, बैठ जा, पानी वानी ले आए कि नहीं? अरे यार, ऐसे में तो संस्कार करबा, हम ऐसे कहते हैं, पानी वानी लेबा तबे तो होगा। पनिया लेके आवा, अरे हाँ। हमार कहा के मतलब पानी वानी ले आए, सीधा फिर खाना वाना की व्यवस्था करें। नहीं, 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 पनिया लेते आओ पहले, हाँ। देखवाए, पहले हो जाए तो पनिया लेता आई। हाँ, बस, बस। भैया, रसगुल्ला मंगा ले। अरे ससुर, जोन आवत है, मिले इधर, है, अच्छा। हो, काहे बेइज्जती नहीं, करता है? ठीक। का हो, का आपस में बात करता है तू सब? अरे कुछ नहीं, कहत रहा लड़का, कहत रहा घर ठीक ठाक है, मनइयन बहुत बढ़िया है। हाँ। अरे यार, का हम तो रहा है, का इतना बढ़िया तो नहीं, इज्जत भैया, आप देखो, तुम बहुत अच्छा लागत है ना। चला ठीक है, हम तई पानी लेके आवत है। हाँ, ठीक। आ सुना, यहीं रहा, क्यों भड़काए, कुछ आया हुआ है ना, तू हमका बहुत समझदार लागत है। ठीक, ठीक, पनिया लेके आवा। हाँ, काहे ने हमरे आरी बगल बहुत बेकार, बेकार मनई। ले आओ, ले ठीक, ठीक, पनिया लेके आवा। पनिया लावा। पनिया लेके आवा। अरे ससुर, चूतिया है का, कुछ बिछायो नहीं है। तो ये रसगुल्ला मंगाया। अरे चुप रहा, नहीं कहूँ गड़बड़ाई जी। चुप रहा, जो होता दिखा, अपने मंगाए ले भैया, मंगाए ले। अरे चुप रहो। अच्छा, ठीक है। पनिया यार लावे चला गए, कहाँ नहीं कहाँ चला गए? लावत हूँ, नहीं देर रुका ना। आवे दे। नहीं। ले भैया, पनिया पी ले। अरे लिया। लावा, लावा, लावा। ले। अरे रख पहले पनिया, कुछ आवे दे पिए बरे। हाँ, हाँ। का हो भैया, पनिया का ना पियत हा? अरे सूखा सूखा पनिये पिउबा, कुछ औरो लउबा? अरे यार भैकरा, जानत है, 1 किलो लड्डू मंगाए रहे, लेकिन कुकुरवा साला जुठार दे। चले उ? हाँ, चले, चले। अरे लेके आवत है। अरे तू कुकुर जुठार, कुकुर? का भैया, हम सरकारी नौकरी करते ही। बस, बस, बैठ, बैठ, बैठ। चला ठीक है, हाँ, पानी है। हाँ। रुक जा, सरकारी नौकरी करता त का भवा यार? अरे सब ना जुठारे बा यार। भैया, हम सबको लड़का वाले, हम सबको ऐसे झूरे पानी ना पियब। यार तेरी क्या बताऊं? अरे यार, चला, अच्छा ठीक है, पी लेते हैं। चला, करो बात, चला, जा। ठीक है। ठीक है। पी लेते हैं भैया। लड़किवा कहाँ है? अरे मंगावत ही यार लड़किवा, तो ऐसे हलुला ना अबे तुरंते आया। ई पगले है का? ई कहता है लड़किवा मंगावत ही, कहूँ से आई का? भैया ऑनलाइन करे या का? अरे नहीं, भैया थोड़ा पागल हो गया है का? नहीं भैया। तू ही लागत है, आप ऐसे कहते हैं। मंगावत ही। अरे हमारे कहे के मतलब है, बोलावत ही इतना ना। हाँ, ये का कहा ना? का भैया, ये बतावा। हाँ। ये आरी बगल के अटन की इनहीं लड़की देखे आया? अरे यार, ये हमारे बड़का भाई इनहीं लड़की देखे आए हैं। बड़का का है, बड़का भाई अटेन? हाँ, ये बड़का भाई है हमारे। चुप रहा यार, तोहार शादी होइ गई, इनके कैसे ना है भाई? अरे जानता है, ट्रेनिया इनके जानता है, फंस गिरे कश्मीर में, बर्फ पड़त रही ना तो रास्ता बंद होइ गया, यहीं पे आ नहीं पाए तो इनका बियाह रुक गया। अच्छा। हमारा बियाह होइ गया है। अच्छा, तो वो इनका दिखावे आए ही। तब हम सोचते हैं इनके शादी कैसे ना है, तोहार छोटवा रहता, तोहार होइ गए। अरे तो का करबे, वो टाइम में पहुंची नहीं पाए तो कैसे होई? तब भैया तू का करत है? वो भैया हम सरकारी नौकरी कितना ट्रेनिया ठेली थी। चला। अरे यार। अरे यार भैकरा, देखा उठा, उठा, उठा। पूरे बतावत है यार इतना। अरे यार, वो सरकारी नौकरी का मतलब कि ट्रेनिया चलावत है, वो बस, वो फंस गई, देखा था तू? मतलब यार। का यार, सरकारी नौकरी करत ही तो ऐसे बताइए जैसे बतावत है, तो दौड़ के ढकेल देहन। अरे तो ये बताए। देखा माटी उटी लग नहीं उनके। देखा यार छोटकऊ, जोन करते उहे बताओ बे यार। अरे तो ट्रेन चलावा रहेगा, बताओ कि ट्रेन ठेले वाली बात करबे, भाड़ा बढ़बे करी है। सुना, अच्छा। इनका कुछ दिमाग द्या, इनके अंदर दिमाग के कमी यहाँ है। बैठे, बैठे, बताओ, बैठे। बैठे, बैठे, पूरा बैठे। ये तो मने मर गए, चापर कह दी। नहीं, नहीं, बैठे, बैठे। ए, हाँ, थोड़ा हाँ। तू एक ही बैठ जा भैया। हाँ, तू बैठे है, मुन नहीं पता लग ना, हमरे ऊपर गिर पड़ा है, बैठा। अरे, ऐसा नहीं है यार, पड़ी तोरे ऊपर। ए यार, का भैया, ये आवाज पहले भांग उंग खाए रहन का? नहीं यार, तनी पढ़ाई बहुत ज्यादा करा था, तो ट्रेनिया व्रेनिया करा था, गर्मी ज्यादा लागत रहा था ना, गर्मी के समय में। अब अच्छा। कश्मीर में फंस गई रही, तो काफी देर से झल्लियान रहा नहीं। तो यार, भैकरा इनका कितना दिन आए भवा, तुरंत हुआ था, एक बार ये लिया के चला आया का? अरे तो अब का करी, अब अंत बहुत लेट हुई है, देखा था, छोटकऊ। गाँव सार पाके लाग है। ए छोटकऊ, कहा तही? हाँ। जोन के पूछे तो पूछे, लड़की बुलावन चला, लेटो होता है ना। का कहत है यार ये? अरे लड़की एक बुलावा तो देख ओकरे तक जाई। चुप रहा यार, अबे उतना यार कुछ पूछताछ करबे ना, अबे ऐसे कैसे लड़की के बुलाए दी? अरे यार, एका देखा तो बाटे ठीक ठाक ना है। देखत है, तय चेक करे देबे, कैसे देख के का करब? देखत तो इतनी देर से आया, तोड़ फाड़ करत है। का चेक करबे? कुछ शक हो का, का तो का? ए, बहुत शक है यार, का बात करता? अच्छा, ये बतावा। हाँ। ये चल फिर लेथिन बराबर की नहीं? अरे, आऊ का यार, तू बताया यार, हमारे बड़का भाई हैं यार। अरे यार, हमारे का मतलब है, बढ़िया से अच्छे दौड़ उड़ लेथिन। तो ये यहीं पे पाए है सरकारी। यही भी ना पाए यहाँ। हाँ, पूछ ले ऐसी। ये तो सब दौड़ उड़ लेत है। रेलवे में कौन दौड़ उड़ हो जौन बतावत है? अरे काहे नहीं दौड़ होते यार, तुके का पता है? पूछा ऐसी। रुका, हम पूछ लेते हैं। तैक देर तू शांत रहा, कब से तू हिन बोलत है। अच्छा ठीक है, ठीक का है। भैया? हाँ भैया। तोहरा सदिया होत है ना? हाँ, हमरे सदिया होत है। का भैया, तई दौड़ के दिखावा तो। का तोहरे बाबू सरकारी नौकरी दीन का? का यार भैकरा, कैसे यहाँ एकदम से देखा था, कैसे बात करता है ये? अरे दुर्गुनती, तो कितनी बार समझाई कि हाँ, तई के आराम से बोला करा। आराम से। बियाह करे आए बाटे, ई नहीं कि हाँ, तू इनके कहीं कर्जा मांगे आए हैं। अच्छा, ठीक, आराम से बोला। हाँ, आराम से बोला, जब तो कह दौड़े उड़े कहीं ना, जैसे गुरुआ चलाओ दौड़े से ना, उसको दौड़ ले। ठीक, ठीक ना? हाँ। ठीक, ठीक। तो भैया, गोरू ओरू के बात कौन करता है? अरे यार, वो मतलब कि दौड़ में हुड़ हुड़ करत है ना, वो कश्मीर में, वो का है बता दूंगा, जानते नहीं का? अच्छा, ये बतावा, हाँ। वहीं कश्मीर में नौकरी पायन, वहीं सब कुछ ट्रेन चलावत हन, ई बतावा, इहूँ कुछ करत हन कि नहीं? अरे, हियाँ करत हन ना। अरे, जब बियाहवा करवा देबे, तो दिखाई देबे हम, कौनो दिक्कत नहीं है। ए, ऐसे बतावता, ऐसे पहले तो बियाहवा, उनका बियाहवा कराए देबे, बतावता, पहले चेक करब कि ऐसे कराए देब। अरे, चेक कर ले, चेक कर ले, दौड़ा चेक कर ले तू। चला होता है, चल के दिखावा दौड़ के तो। दौड़ के? हाँ, तई दिखावा तो। चला ठीक है। देखे कि नहीं, तू देखे, देखे? अरे यार भैकरा, देखे कहाँ ऊपरा चढ़ावत हा तू, बैठ जा। बैठा, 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 बैठा। इनका छोटको बताए दे, दौड़ लेइ थी। देखे ना, दौड़ लेथा लड़किया। का भैकरा, ये तो जैसे गाय भैंस हाँकत हिन, उस तरह दौड़ के दिखावत है। अरे तोका तभी बताए तो यार, कश्मीर में कितना ऊ रहा था ना। भैया, हुआँ बहुत बर्फ गिरा था, ऐसे दौड़े पड़ा था। वो अगर बोल के ना करिहें, तो शरीर जम जाई, जानता नहीं, ये बोले के पड़ता कि ताकत आवे शरीर में। अच्छा, ये बताओ, कौने मॉडल में दौड़त रहे? अरे, जानते ना, हुआँ इतना इतना बर्फ जमत थी, धंस जाता गोड़वा, जैसे ही अपने अरे यार, सब सीधा सीधा खड़ा हो दौड़त हैं, ए निहुर के दौड़त हैं, ये जोकर की तरह। अरे, जोकर के नहीं, तोका बतावत नहीं है, बर्फ ये गिरे लागत है, तो इतना इतना गोड़वा धंस जाता है। अरे यार, हमहू कश्मीर में देखे, उस हकीकत में ना गए, लेकिन वीडियो में देखे, ऐसे ना दौड़ते ना यार, फौज। अरे, तो वीडियो में तू देखे ना, फौज, वो तो जब बर्फ ना पड़ता, तो बात है। चला, लेट हो, अगर देखाओ तो देखाओ ना, हमारा फ्लाइट के समय आते हैं, जल्दी करावा। यार, देखा। अरे यार, का हो? जानता है, कश्मीर जाएगा, फिर से को ड्यूटी जाएगा कि नहीं? कई दिन खाती आ, ई बतावा, का ता फ्लाइट के देर होत है, किथा तू सब आया? अरे, हमसे फॉर्च्यूनर लेके आई, दूसरे के दुआरे खड़ा करे तोरे खिया। चुप रहा यार, फॉर्च्यूनर ना, सारचूनर लेके आया, फॉर्च्यूनर देखे या कैसे होता। अरे यार, गड़िया जाम में फंसी है, ओकर ड्राइवर लेके खड़ा बाटे हुआँ, समझे? कहो, तू सब इतना बड़ा मनई यहाँ ड्राइवर रखे है? अरे यार, ई सरकारी नौकरी का तो रेलवे में बहुत पैसा है, लाखन रुपये महीना आवत कि छापा था लड़किया। रुका राम, पूछत है कितना कमात है। का भैया? हाँ भैया, हाँ। 1 लाख में कई जीरो होत है, तई बतावा तो। 1 लाख में सब भैया बताए ना रे, का बताई, कुछ भी बता दी, इनका सारे खुदे न पता होए। वह पाँच छह ठी होत भैया। इधर तो पगले है का एकदम से। का भा? एक चीज ये बतावा करा, चला हम समझ ले। कहो, पाँच छह जीरो का मतलब का समझी हम? अरे यार, सब बात छोड़ा, पैसा लेन देन है तो वह गया यार। ये रेलवे में नौकरी पाए, जहाँ इनका पता ना 1 लाख में कै ठी जीरो होत है। अरे बताए तो पाँच छह ठी तो हो ही गया ना। ए यार, कैसे मान ली पाँच छह ठी होत है? ए यार, छह जीरो होत है, वो सही बताया है, तू ही कंफ्यूज होता। चला बाद में का गिनत रहा, तो लड़की के दिखाओ, बस वो टाइम नहीं है मेरे पास, जनता नहीं। भैया बतावा, फ्लाइट के समय हुई गया है। देख लो, फ्लाइट के समय हुई गया बाटे, भाई वो कैसे जाई? तू लेके आओ, लड़की दिखाओ, फिर जाई, पसंद उसंद कीन जाए कि नहीं यार? ए यार, पसंद करा जाए, लेकिन कुछ पूछताछ न करी हम। हो जी, का पूछबे? एकदम बढ़िया टनाटन लड़की तो सामने दिखाता है। दिखात तो है, लेकिन इनका हरकत देख के हमका सही ना लागत है। अरे यार, तू एक टेंशन ना ले बिल्कुल। अबे बहुत समय बाटे, बियाह के बादो तू एक जानकारी ले ले बाद में। मंगा ले लड़की है। हाँ, लड़की बुलाओ, तू बुलाओ, दिखा दे भैया। हाँ, चलिए, मौसम को फ्लाइट के समय होता है, 1.5 लाख का। यार। चुप ना, फ्लाइट जब तक चुप रह। जा लेके आओ, तू बताई। जा लेके आवा। का भैया, ये बताओ, ये फ्लाइट से ये कहाँ जाता? अरे, फ्लाइट से जइहीं कश्मीर में लैंड करिहीं, वहीं नौकरी करत है ना। यार, हमरे कुछ समझ ना आवता है। का भैया? हाँ, बतावा। ये बतावा, हाँ। ये पासपोर्ट वोट कैसे बनवावत होइहैं? अरे पगले का, कश्मीर हिंदुस्तान में बाटे, पासपोर्ट नहीं लागत यार। तू जल्दी जा, लड़की दिखावा यार, बहुत टाइम खोटी करता है यार। यार, इन्हें तो सही सही बहुत बड़वार मनई लागत है। इतनी देर से बातचीत करे, सारी बातें में बड़वार मनई लागत है। ये पगले हैं सारे, जब देखे तो तू फंसाए दे। बोले वाला नहीं कुछ, लड़की देखे मुस्किया को चलता बना करे। चला ठीक है। यार, इन्हें तो कैसे लागत है? हमके कहीं पे पागल दिखात है। वो तो हमको को लागत है, लेकिन पैसा वाली पार्टी या देख, अब का करत जाए, दिखा दीन जाए लड़की या। दिखाई दे। चला ठीक है भाई, भाई करम बात कर ली नहीं, लड़की बुलावत है। हाँ, हाँ, जल्दी बुलाओ, जल्दी। लिया का आवत है। लिया जाओ जल्दी से। बहुत अच्छी लागत यहाँ हमका, बड़ा शर्म आवता, का करी? अरे राम हो। यार शर्म, ए छोटकन शर्म आवता हमका। अरे, पागल है यहाँ का। बैठ ठीक से। देखा था लड़की आए हैं हुआँ। लेकिन शर्म आवत है हमका। अरे चुप रह, नहीं फिर मरबो। अच्छा ठीक है। पूछ ले, कुछ पढ़े लिखे हुए हैं हमरे। अरे कुछ जी पूछा तो है, बियहवा ही बहनवा होई जे, लड़की में तो ठीके दिखात है। चला ठीक है। ठीक, ठीक। देख ले बढ़िया है ना? देख लेते हैं, एक बात पूछ ली। तोसे एक बात पूछी? पूछा। बहुत तू हमका जमत बाटू। कहीं पगलई लागत है का एकदम से? कैसे लागत है, पगलई है। सही में ना? और का, नोक लागत है। हमका लागत है छोटको सबको अपन बड़ाई करती हैं हमारे। का एकदम जान लगता, हम जानते हैं एकदम, एकदम जामत है। हाँ, जामत तो वही। बस एकदम फिट है मामला। कतहूँ गड़बड़ाइत ना है। नहीं यार, आवा दे, इनके घर वाले बतला लेती ना। हाँ, ठीक, ठीक। का बहुत सेट हो गया, का देखने को नहीं। देख हो गए। कहो एकदम सब ठीक है ना? सब ठीक है भैया। चला ठीक है। लड़की एकदम पसंद ही है हमका, जानता है? चला ठीक है, भेज दे ना। हाँ, इनके भेजा घरे। चला ठीक है, तो सब जात जा। तो एकदम लड़की ठीक है, एकदम बढ़िया है ना? एकदम बढ़िया लड़की है भैया। इनके लिए बहुत बढ़िया है। का लेट करबा बहिने, विदा कइ दे फिर। इनके कहे के मतलब है कि कल बियाहवा करवाए दे। अच्छा, ई बतावा हो। हाँ। तोहार सबके स्थिति इतनी तगड़ी है, इतना अमीर हम सब ना है कल है यार, तू पगला है का? तुहूँ इनके साथ हुआ। वो तो कहन चला हम कुछ समझे, लेकिन तुहूँ ऐसे बात करता। अच्छा। खिलौना आटे बिहान करवाए दे। अच्छा चलो ठीक है, मान ला आप तो चला जाता फ्लाइट से, जब ये अगली बार आवत है 2-4 दिन बाद। आवत है कहीं है? अरे मतलब जब अइहैं तो बियाह करवाए दे, आए के मोहरो तो निकलवा लेन जाई। तो इनसे पूछा कि कितना दिन में अइहैं, पूछ लिया। अरे इनसे का पूछे, का है, बतौबे हम। ई बताओ कुछ देबे दहेज वहेज कि नहीं? अरे यार, पहले उनसे पूछताछ करा एकदम बढ़िया से, कब तक हमका भाई सब पसंद है, एकदम सही है, दोनों सही है। टेंशन इनका ना ले, हमारे बड़ा भाई हैं, हम मैनेज कर लेबे। तू पहले बता, कुछ दहेज वहेज देबे? अरे यार, सब मिले, काहे ना मिले? अरे यार, फॉर्च्यूनर से हम सब आई तो दुआरे। लेकिन चाबी ना दे, हमका तो चाबियो भी दिखाए दे। अरे, उ ड्राइवर ले चाबी, पागल है का? भैया दिखा देते ही, छोटको। जरा देख ली, कबो देखे ना आए ही ना। कैसा चाबी? अरे, वही फॉर्च्यूनरिया का। अरे, अरे, पगले है का? साइकिल लेके आया, साइकिल लेके देखो, रखो। अरे यार, वो ड्राइवर वो जाम में फंसा है ना गड़िया लेके। चबिया ना आया यार, चेक करते रहे भैया, चबिया उहे लीना है। हाँ, चबिया उहे लिहे बाटे, जानता ना। अच्छा, एक काम करते ही, हम तो चलते ही, लेकिन अगर मान ला हमसे फॉर्च्यूनर से तोरे दुआरे आए बाटे, हाँ। तो कुछ तो यार देबे, हेलीकॉप्टर हेलीकॉप्टर। चुप रहा यार, इतनी बड़ी हमारी औकात ना है। हाँ यार भाई, का शादी उदी ना हो एक कब। अरे यार, काहे हो? हमार पूरी शादी कैंसिल करा देबे का, इतने देर सेठ भैया है? अरे यार बड़कऊ, तू यार पगले है का? दहेज में हेलीकॉप्टर लेबे? ई काहे तो है कॉलर उलर पकड़ा तो है? कॉलर नहीं, माटी लगा रहन भैया। अरे यार, वो इज्जत सम्मान करता है। पहले बता, हेलीकॉप्टर मिली कि नहीं? अरे यार, हम कहते ये इज्जत सम्मान होत है, तोहार कॉलर ऐसे पकड़ लेता है, ई कौनो इज्जत सम्मान है? अरे बड़ा भाई, कुछ भी कह सकता। पहले तो को बताओ, एकदम फाइनल करा, तो हेलीकॉप्टर मिली कि ना मिली? ना हम चली ले जाए। नाही, ना मिली, बिल्कुल नहीं। अरे पगला यहाँ का, कैंसिल करा देना, रुका, अब हम डील करते हैं। अरे यार। अरे भैया, हमका कुछ नहीं चाहिए, भगवान के दिए सब कुछ धन है, दौलत है। उहे तो हम सोचत ही। बस हमारे भैया कराए देते हैं, लेकिन अरे मारे, कराए दे भैया। कुछ मिली मिलाई ना, हमका लागत है। तू यार बैठा रहा चुपचाप, छोटकऊ। अब देखा भाई, शादी बिल्कुल न होए। अरे यार, काहे ना होए यार? दहेज द्या बस। हाँ जे यार तू, नहीं, हमका वो लड़की चाहिए, हम ना अरे नहीं यार, चला अबे, बहुत अरे, हमका वो लड़की चाहिए, हम ना आज तू बैठा, चल, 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 चल घरे। अरे यार, शांत रहा। ये का करत है तो लड़कियों की तरह एकदम रोवे लागत है। अरे तब का करबा, जानते हैं, एक बार कश्मीर में फंसे, बियाह रुक गया, अब की बार गड़बड़ाई गई। चलो ठीक है यार, तू कब से कश्मीर कश्मीर कहत है, हमका लगत है पागल है, पागल है ये यहाँ। कह तो इतनी देर से लागत रहे पागल। अरे यार, पागल दिखा पागल है, पागल है, रोल कर, चला, ये मुँह कर, ये यार भाई करे, आधा पगला वहाँ का, कब से इनका हरकत देखत है। अरे नहीं यार, बहुत सही लड़किया बाटे, वो बस बियाह करे। बाप पागल है ससुर। अरे ससुर चुप रहा। ए भैया पागल है, रुका रहा, हम बताओ, डंडा लेके आई। अरे, ये भाग, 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 मार गिन का?